जी, लिया खाई लिया, तोहरे खातिर मैगी बनाई है। ले आवा मलकिन, खाई लेई तो फिर जाई काम पे। हाँ ना, ले आ, खा लिया तो फिर जा काम पे। हे जी, कहा तही, जब से सासू अम्मा ससुर जी चला गए घर छोड़ के, तब से अपना सबके कितना अच्छा अच्छा खाना वाना खात बाटे। हाँ मलकिन, कहा तो सही बाटू, जब से माई बप्पा चला गए हियाँ से, तब से अपना सबके कौनो टेंशन ही नाहीं बाटे, नीक नीक बढ़िया बढ़िया खा जात बाटे। और जानता है, जब सासू अम्मा ससुर जी रहे ने, तब भी कतई बनाई दिया, कतई बनाई दिया, ये घास भूसा बनवावत रहे ने। अब जब से हियाँ से चला गए, तब से अपना सबके बढ़िया बढ़िया खा जात बाटे, कतौ चाउमीन, कतौ बर्गर, कतौ मोमोज, कतौ पूरी उड़ी, कतौ खीर उरी, ये सब कुल बनावत बाटे, नीक नीक बनाए खवावत बाटे तोका। अच्छा मलकिन, अब हम खाए लिहे बाटे, अब हम जात बाटे काम पे। ठीक है जी, जब से बूढ़ा बूढ़ा चला गए, तब से नीक नीक बनावत है, दुई जने भरे का, अब खात बाटे। नाहीं रहे ना तो ढेर के बनावे के पड़त रहन है। अब तो आए दुई जने बना लिए बाटे नीक नीक, खा लेते हैं दोनों जने। वो अपन खाए कमाई चला जाते हैं, वो अपन आराम से बैठे घूमत रहे थे। नाहीं तो वही, जब बूढ़ा बूढ़ा रहन है, कतौ उनका सुई दवाई कराओ, कतौ उनका सुई दवाई कराओ, यही में सारी कमाई हमारे मनसेधू के चली जाती रही। आ नीक नीक खाए पिए कुछ मिलता ही नहीं रहन है। और जब से चला गए बूढ़ा बूढ़ा, तब से नीक नीक दोनों प्राणी बनाते ही खाते ही। हे बूढ़ा, तोहरे खातिर हम मंगाए बाटे कुर्सी, तोहरा नाप के बैठा तू चाप के। का हो दखिना, कहाँ जाती है? आओ बैठा, कहीं सोता लिया जा। अरे बहिनी, हम तोहरी की नाईं, दुई मनई तो वही नहीं कि बनाए खाए के आराम से बैठी रहबे। हमें तो लड़की बच्चा है, सास ससुर बाटे, सबका देखे का बाटे। अब तोहका है तो तुहिन दुई परानी के बनावे खाए का, ना लड़कियां है, ना बच्चा है, ना सास ससुर है, ये नहीं है। सास ससुर का बहियाई दिया बाटू तो कहाँ से तोहका कुछ करे का रहे। अब तोहरे यहाँ लड़कियां ना बच्चा, नींद आवे अच्छा, उहे निहारी बाटे। अब तोहरे लड़के बच्चा तो वहाँ है नहीं, अब तू चाहे आराम से बैठी रहा, चाहे घूमे टहरा, चाहे जो न करा। अब हमरे सबके यहाँ तो लड़कियां बच्चा बाटेन, तनिक देरिया बैठ न जावे तो टी टी करे लगी है। का बात ये रखनी है तो? हमरे लड़के बच्चा नहीं बाटे, हम लड़के बच्चा हो कि नहीं बाटे? नहीं बता, हमरे कब के लड़के बच्चा हो होते हैं, समझू? अब का बात यह, लड़के ना होत है कि होता ही नहीं बाटे। जब अपने बूढ़ा बूढ़ा के घर से बहियाई दे तो तोरे लड़के बच्चा होइहैं, कबो न होइहैं। बुढ़ापा के सराप लागे ना तो तोरे कबो लड़के बच्चा होइहैं ना। तो वैसे बझनिन के बझनिन रह जाबू, ठाठिन बझनिन। हे दखिनहा, हम बता देत बाटे, हमरे दुआरे सब चलिन जाऊ। आज के बाद हमरे दुआरे दिखाई न पारू। अब का कहती है, तुम्हारे लड़के नहीं होते बाटे? हम होतिन नहीं बाटे। नहीं कब कब तक हमारे लड़के होइए होते। तो हमार फिगर खराब होइए। ये हमारा हम लड़के नहीं होवत रहे। हाँ, जात है तोरे दुआरे से। तोरे दुआरे हमका आवे के जरूरत नहीं बाटे। जे अपने सास ससुर का नहीं भवा, उ हमका होए। बतावा, बुढ़ापा मनई के निकाल दियो घरे से, तो नहीं तो सराप तोरे लागत बाटे। तोरे लड़के बच्चा होइहैं ना, तू भले चाहत या कि हमारे लड़किया होई जाए, लेकिन होइहैं ना तोहरे। ई ना जानता बाटे कि बिना सास ससुर के आशीर्वाद का लड़किया बच्चा कभो ना होइहैं इनके। बतावा, सास ससुर का घरे से बाहरे निकाल दी बुढ़ाई दा, ई ना सोची कि कहाँ जइहैं, कहाँ ना जइहैं। बहुत आई हैं इनके लड़किया होई जइहैं, लड़किया नहीं बच्चा होइहैं इनके। दखिनही भतार काटो का लोटा, आई गई हमका ये ताना मारे कि हमारे लड़के बच्चा होबे नहीं करे हैं। हम लड़के बच्चा होते नहीं तो का होइहैं हमारे? कैसे ना होइहैं हमारे लड़के बच्चा? आ जइहैं तो काम पास तो आज हम उनसे बात करबे। चले हमका दिखावे, दवाई करावे, चाहे जो सुखाई करावे, चाहे जो न करावे, लड़के तो होवाई के हम रहबे। हे जी, हम सही सही महतारी नहीं बन सके। हम तो सोचत रहे हम जान बूझ के ना होवावत बाटे, लेकिन भगवान सही सही हमका लड़का बच्चा ना दिए बाटे। अब तो सुई दवाई कराए के लौटिया, डॉक्टर जवाब दे दिए, अब का होए? दखिनही हमका चाहे मजाकन में कहे होए, लेकिन सही कहे बाटे। का का दिन हमारे लड़के ना हो सकते। अरे मालकिन, रोवा जिन अब। अबे तो डॉक्टर वॉक्टर के दिखाए बाटे, ओकरे बाद अबे बहुत बाकी बाटे सब चीज करे खातिर। का जान भगवान दाइन दियन तोका एक औलाद। चलत ही बहुत जानकार बाबा एक जने बाटे, उनका बुलाइत है, का जान कुछ उपाय बतावे तो होई जाए तोरे लड़किया। हे जी, देखत है कैसे हैजा कटऊ हंसत बाटन, बत्तसी देखावत बाटन आपन। तू ससुरऊ, हमारे सबके मजाक उड़ावे बाटे, हंसी आवत बाटे तोरे, हमरे सबके लड़किया बच्चा नहीं होत बाटेन तो। ये भौजी, जब तू अपने सास ससुर का तू घरे से निकाल दू बुढ़ापी दाई, तो तोहरे भगवान लड़किया बच्चा देइहैं, तोहरे भगवान लड़किया बच्चा ना देइहैं। तू ऐसे ना रहबू जैसे ना बाटू। हे जी, देखत बाटे, ए हैजा कटऊ तोहर भाई है, कैसे ना कहत बाटे कि हमरे महतारी बाप के घर से निकाल दी, खाली तोरे लड़किया बच्चा नहीं होत बाटे। हे भौजी, बुढ़ाई दाई हमरे महतारी बाप के घरे से निकाल दी, बताओ, ई ना सोचे कि हमार बुढ़ापा महतारी बाप कहाँ जइहैं, काव खइहैं, काव पहिरिहैं ठंडी के समय मा। तो जैसे न करे बाटू, वैसे न पावत बाटू तू भैया। बतावा, हम कमात नाई रहे, आज हम अपने बाप के खुद ही न कमा के खवाए सकित है, समझू? ससुरऊ नहीं के, बहुत माई बाप, माई बाप करे बाटे। जा माई बाप के खवावता नहीं कमाई के, हमरे नहीं बा कमाई के खवावे खाती। मलकिन, एकर ससुर के लगे का खड़ी बाटू, चला एकरा लगे से हियाँ से। हे जी, सही कहत बाटा, एकरे हैजा काटे के लोहे लागे, कौनो फायदा नहीं बाटे। आवा चला मलकिन, बहुत जानकार पंडित बाटेन, कौनो न कौनो जुगाड़ तो जरूरे बतइहैं, तोरे लड़के बच्चा होइहैं जरूर। चला अभियान के पंडित के आवे के तैयारी करा जाए। हाँ जी, सही कहत बाटा, वैसे भी हमका केहू के मुँहे लागे की जरूरत नहीं बाटे। पाए लागी बाबा। खुश रहा बच्चा, खुश रहा। अरे बाबा, हम बहुत खुश रही, बहुत खुश रही, हमरे घरे आया। हम सब चीज के तैयारी करे बाटे। रुका, अपने मलकिन का बुलावत बाटे। हाँ बच्चा, बुलावा अपने मलकिन का। मलकिन, हे मलकिन, आवा, बाबा आया है। अरे जी, आवत हई। पाए लागी बाबा, हमका बढ़िया आशीर्वाद दे, हमरे लड़का बच्चा होई जाए। खुश रहा बच्ची, खुश रहा। हे बाबा, जौन जौन कहे रहा, तौन तौन बनवाए अही, मंगावत अही, प्रसाद ग्रहण करा। हाँ बाबा, जौन जौन कहे रहा, तौन तौन प्रसाद हम बना के तैयार करे अही। जई ले आई, प्रसाद ग्रहण करा। अच्छा बाबा, तू ऐसा मनई के हाथे प्रसाद ग्रहण करबा, जे अपने महतारी बाप का घरे में ना रखे, भैया जे का काथी ठंडी के समय में, बतावा, इनके हाथे तू प्रसादी खाबे? इनका हैजा काटू के बोलाए रहने, जौन हियाँ आई बाटे। अरे बच्चा, ई का कहत बाटे? हाँ बाबा, हम सही कहत बाटे। बतावा, बुढ़ाई नाई हमरे महतारी बाप का घरे से निकाल देहन। अब हमार महतारी बाप, बतावा, ई नाई सोचेन कि हमार महतारी बाप कहाँ जइहैं, कहाँ रहिहैं, का खइहैं, का पीहैं। अब तू ही बतावा बाबा, जब हमार महतारी बाप का सेवा ओवा न करिहैं, न कुछ करिहैं, घरे से निकाल देइहैं, तो इनका भगवान लड़के बच्चा थोड़ी देइहैं। अभी बतावा बाबा, ई सब जानते हुए तू इनके घरे प्रसाद ग्रहण करबे? नहीं बच्चा, हम ऐसा आदमी के प्रसाद ग्रहण न करबे, जे अपने महतारी बाप का नहीं होते, वो हमार का होई? अरे तो महतारी बाप के चरणों में चारों धाम बाटे, चाहे तीर्थ यात्रा करे जा, चाहे जिन जा, चाहे बाबा के प्रसाद दिया, चाहे जिन दिया, लेकिन महतारी बाप का सेवा पहले करे के चाही। जब महतारी बाप का सेवा न करिहैं तो कहाँ से लड़किया बच्चा होइहैं? पहले जाके अपने महतारी बाप का सेवा करें, तब फल पइहैं। पहले अपने प्रसाद आपका प्रयास करा, तब लड़किया बच्चा भगवान देइहैं। हम नहीं जानत रहे तू सब केहू इतना पापी बाटा, अपने महतारी बाप का घरे से बेघर कई देहे बाटा। पहले जाके अपने महतारी बाप से माफी मांगा, उनका सेवा करा, तब कहता तोहरे जाके लड़किया बच्चा होइहैं, नहीं लड़किया बच्चा होइहैं ना। हमरे दान पुण्य करे तोहरे कुछ ना होई। हे बाबा, अगर अपने सास ससुर से माफी मांगब, सेवा करब, तो भगवान हमका देइहैं ना लड़किया? हाँ बाबा, हम अपने माई बाप के जरूर सेवा करबै, जरूर अपने माई बाप के सेवा करब। अरे बच्चा, ई काहे भुलाइ गया है कि महतारी बाप के सेवा में चारों धाम बाटे। अगर महतारी बाप के सेवा करत बाटे तो सब कुछ मिलत है। अगर महतारी बाप जब सुखी से न रहिहैं तो कहाँ से तोका मिले कुछ? जा बच्चा, हम तोका आशीर्वाद देत बाटे, अपने महतारी बाप के घरे ले जावा और सेवा करा खूब अच्छे से, तोकरे भगवान नवे महीना सुनइहैं खुशखबरी। ठीक।